कइ रे मोटकी, कुछ पता चला कि छटकौना काहे 20 लाख रुपया बहिनी के बियाह में खर्च करिस है? हैं? हमका कुछ समझ में नहीं आवत है। का बात है अइसन जौन 20 लाख रुपया खर्च कइ दिहिस छटकौना? अरे बड़कऊ, अबहीं समझ में नहीं आवा, कुछ देर बाद समझ में आई जाई। बिट्टी के बियाह गौन कइ दीन गए, बिदाई उदाई कइ दीन गए, खूब बढ़िया लेनी देनी कुल कइ दीन गए है बुढ़ऊ के हिसाब से। बुढ़ऊ गए हैं कागद करावे कलुआ के पापा के साथे आपन, है नाही तो। चलो अबहीं नहीं समझ में आवत, अबे थोड़ी देर में सब का सब समझ में आई जाई कि काहे खर्च करेन है 20 लाख। हमरे तो गुस्सा लगवाए ना, पहिले बताए दीत है, हाँ। फोने कई के बताए नहीं रहेन हवे कि छटकौना जौन है बिट्टी के बियाह में 20 लाख रुपया खर्च कई रहा है। किंचा ओकरे लगे से पूछो जौन है, ओकरे के पूछो जौन है कि काहे 20 लाख रुपया खर्च करत है बियाहे में, बिट्टी के जौन है इतना रुपया काहे खर्च कई रहा है वैसे जौन है। लेकिन तुम पंचे पूछ पाए, जानी पायो। अरे भौजी, बहुत कोशिश करेन हमहू जाने का भैया, लेकिन छटकौना कुछ बतउबे नहीं भए। काहे कलुआ के मम्मी यह कहते हैं कुल कि महतारी बाप आए, बहिन आए, नाई खर्चा बर्चा करिहे तो जौन हवे इज्जत के बात है, यस वस है, फलाना धमाका दुनिया भरे ज्ञान दियात रहा, लेकिन कुछ बताइस नहीं कि काहे 20 लाख रुपया खर्च कइ रहा है। के जाने भौजी का पता ही ना हुए, कलुआ के मम्मी जौन कहिन हुए तौन कइ दिहिस आपन, ओके बदे ओका पता ना हुए कि काहे खर्च कइ रहिन हम। ऐसे हियाँ छोटकी जौन हमका सबका नाच नचाए रही हवे, एक्कह बात जाहिर होहिन नाई दिहिस। बताओ, 6 महीना से ओकरे पीछे यहर से वहर, वहर से यहर हमहू बड़कई जीजी कीन करेन, लेकिन पता ही ना पाएन कि काहे को 20 लाख रुपया एक बैगे खर्च कइ रही हवे बिट्टी के ब्याहे मा। जानियो, अब आ देखो ब्याह गौन होइके कुल निपुटी गए, आपन नाता बात सब चला गए बढ़िया आराम से, कुछ पता ही ना चले पावा है। और तुम पंचे जौन है वैसे घुआगक बसंत जौन है वैसे, तुम पंचे का नहीं कुछ पता चल पावा हुआ, छटकौना से तुम पंचे कुछ पता नहीं कइ पायो। हियाँ आयो तो यहूँ हम पंचे जौन है करेन तो यहूँ नहीं पता कइ पायो। हे नाही तो खाली दौरा करे हो यहर वहर छटकौना के साथे, बस। अबहीं तो बतिया नहीं पता पावत गयो, तो ई हाल है। आ जब बतिया जाने पइहो काहे हम 20 लाख खर्च करेन दादा, तो तुम्हारे सबके का हाल होई? अरे मोरी मैया हो, देखे के बहुत जल्दी मन कहतिन के सबके चेहरा वही समय के बहिनी कि जौन हवे, जब ये सब जनी जनिहे कि हमरे ना 30 बीघा खेत होई गए है, तो इनका सबका समझ में आई। अरे अबहीं नहीं समझ में आवत है। का रे मोटकी, तोहरे सबके अतना अकिल नहीं रहा, छटकी से नहीं जान पाई कौनो बतिया, आय? जबकि छटकी देखत रही, 1 रुपया मांगे नहीं दियात रही अम्मा बाबू का। और आखिर में जौन है ऐसन का बात है कि जौन 20 लाख रुपया दई दिहिस, जुरते खर्च करे को कर दिहिस, सियावा पानी खूब अच्छे से करी रही, खाना पानी के टाइम टाइम से ध्यान दई रही हवे कुल चीजी के। और तुम पंचे ही घर में रही के तुम पंचे नहीं जान पायु, जौन छटकी इतना तुमका सबका तो कुल बात कहा रही, छटकी हमका कुल बात बतावत है। आ ई बतिया नहीं बताइस कि काहे खर्च कई रही हवे। ओहो हो, जैसे जान परत हवे तुम पंचे नहीं जान पाता, हम सब जान लेबे छटकी का। छटकी का तुम ऐसे तैसे समझता है? नहीं तो, अरे छटकी का तब हम पंचे अब जाने पावा। यतनी होशियार, यतनी होशियार कि तुमसे हम का बताई। बताओ, का जनी कैसे ओका जाहट मिल जा रहा है कि हमें पंचन के पीछे पीछे दौड़ित है कि का बात है, पता ही न चला जौन है आज तक। आखिर ऐसन का बात रहा है छटकी जौन इतना बढ़िया से छुपाए लई गए कि का बताई, अब यह जाने रहा। ए बड़े जने, जौन हवे छटकौनो से जाने में आसान रहा, छटकी से जाने में आसान नाई रहा, ठीक है? यही के मारा फोन कइके तुमका दूनो जने के बतावा गए रहा कि ऐसे ऐसे बात है, सगरी बात बतावा गए, लेकिन तुम सब दूनो जने जान ही नहीं पायो, यह जाने रहो, है नहीं तो ओके बदिया हमरे सबके ऊपर इल्जाम लगावत हो। यहू तो आए, यहू तो नहीं जान पायो। कहा कि हन पता करो, छटकौना से पूछा, हियाँ आए होई, हियाँ तो पता पाए होई कि काहे का छटकी कहिस है कुल खर्च करे का, लेकिन तब्बो तुम पंचे नहीं जान पायो। अरे मझिला, छटकौना से जानब आसान नहीं हवे, ठीक है? ऊका हमका लागत है, ऊका जौन मेहरारू कहि दियात है, उ ओतना ही भर कहा मानत है उ अपने मेहरारू का, जानियो? अब हम्मा का पता है, तुम दुई दुई जनी पागल बउरही हो, छटकी का फुसलाए के पूछ न पइहो तुम पंचे, है नहीं तो। लेकिन चलो, कौनो बात नहीं है, अबहीं तो कौनो बात सामने आए नहीं हवे, तो एकरे मारा हमका लागत कुछ बात वात नहीं, जौन छटकौना कहत रहा कि महतारी बाप आए, बहिन आए, एक मारा खर्च बर्च करिन होइहैं, जानियो? और खर्च बर्च करिन तो अच्छा बा, अपन करते नहीं, हमका पंचन का का है, जौन है। हाँ, तुमका पंचन का कुछ नहीं है, लेकिन अब्बे कुछ होए, अब्बे कुछ होए, जौन बहुत बैठा तुम पंचे जौन हवे उखरत बाट्यो। देखत है, कैसे पीछे सब जने परा रहे हवे, हमरे न हो एक जने का। अच्छा भय रहा बहिनी, जौन बतायन नाही उनका जौन हवे कि काहे के मारा हम 20 लाख रुपया खर्च करे के कहित है। ए, नहीं तो मुँह के बकबकिया रहे, बक तो दियबे करते। जौन उनसे कहे रहन, तौन इन्हा पंचन से कहि दिहिन। चलो, बहुत बढ़िया दिमाग लगायन, नहीं तो इनका सबका पता चल जात और कुछ हमरे हाथे ना आवत। ये सब दौड़ते आपन, है नहीं तो। ए बड़कऊ, यस वस ना उ करो। आज जौन है बप्पा, जौन हवे छटकऊ, कहूँ गा है यहाँ जाने रहे, जानियो, कुछ तो बात है। हमार का जानी काहे मन मानत नहीं, भले हमका सबका पता नहीं चला है, लेकिन कुछ ऐसन बात है कि तुमसे हम का बताई। अब यह जाने रहो, कुछ बड़ा हुए वाला है यह घर मा, हाँ नहीं तो। अरे मोरी मइया रे मइया, अरे मोरी ददाई रे ददाई, अब हमरे समझ मा आवा दादा कि का हुअत रहा होई घर मा। का हुअत रहा हो रही होई मझिला? का कहत ह बहिनी, तुम्हरे का समझ मा आवा? अरे बड़कई जीजी, अरे दादा रे दादा, अतना बड़ा ई घर मा खियल खियाला गा बड़कई जीजी कि तुमसे हम का बताई बड़कई जीजी। अरे भट, बतइहा कि ना बतइहा का हवे? बड़कई जीजी, अरे दादा रे दादा, नौटंकी पसारे हैं एक घरी। हे नहीं तो हियाँ जू जात है कि का आखिर बात यस भई कि छोटकी जना 20 लाख रुपया खर्च कइ दिहिस, आ ये बड़कई जीजी दादा रे दादा करती हैं। बताओ का तो बता सोझे फिर, हे नहीं तो। रे बड़कई जीजी, तुमका याद है कि नहीं याद है? बूढ़ा अपने पंचन लगे आई रहे, कहिन ना 40,000 रुपया जौन हवे, कहि दिया उनसे पंचन से दइ दिया, नहीं बुढ़ऊ जौन हवे, कुल उछिन्न कइ दिया है, तुमका सबका ठाड़ हुए जगह न रखी है। आय बड़कई जीजी, याद है कि नहीं याद है? अरे हाँ, अरे हाँ, याद आवा, याद आवा। अरे मोरी मइया रे मइया, जौन हमका लागत है मझिली तो समझत है, वह हमहू समझित है। अरे दादा रे दादा। अरे, दोनों पगलाए वगलाए गए का? आय, दादा मइया करत हौ, कुकुरिया होरी, बतिया बतइहा कि का बात हवे कि बस दादा मइया करा करिहा दोनों जनी, नहीं तो। ए, तुम्हरे लगे बप्पा फोन करिन रहा 40,000 रुपया खातिर ना, तुम पंचा मिनहा कइ दिहो रहा है। तो अम्मा आई रहा, हमसे कहिन रहा, हमसे पंचन से, हमहू सब मिनहा कइ दिहन, तो कहिन तुमका सबका ठहर, कहूँ यस तो नाई, हमका सबका घर से निकाल दिए, आ छोटकी का घर मा रहाई दिए दादा। चला पूछा, चला जल्दी अपने बापिया से, हाँ नहीं तो निकाल दिया तो कहाँ जावा जाई फिर दादा रे दादा। छोटकी हमका लागत जाने पाई गए रही, समझ गए रही, वही के मारा 20 लाख रुपया दइ दिहिस, खर्च कइ दिहिस। ऐसे कैसे निकाल दिया है भौजी? ऐसे कैसे निकाल दिया है? हैं? बप्पा के इतनी हिम्मत है कि हमका सबका घर से निकाल दिए। चलो देखी तो है, चलो ना हुआ तुम्हें सब पंचन के सामने कहा बात कइ ली चल के। देखो चलो बप्पा का निकारत है कि नहीं निकारत है। है नहीं तो पगलवन वाली बात ना का, तुम दोनों जनी एकदम पागल हो, पागल। है नहीं तो यह मेर कैसे होइ सकत है कि घर से निकाल दिया हमका पंचन के, बताई दियो। अबहीं तक का तो नहीं निकाली, अब घर से काहे निकाल दिया है? अरे मोरी मइया रे मइया, दादा रे दादा, चलो आज कम से कम ए सब जने किंचब दिमाग लगाइन, नहीं बहिनी हमार तो कुल धरा के धरे रही जा सपना। हाँ नहीं तो जाए देखी जाए बहिनी आवत गए कि नहीं, फोन करी जाए कलुआ के पापा कि का बात है, अतना दियर लागत है। हाँ नहीं तो। ए बड़कऊ, माना बतिया चाहे ना माना, लेकिन जौन बड़कई जिज्जी कहत ही वह बतिया सही आए सही, यह जान लियो। ना विश्वास है तो चलो पूछ लीन जाए आज, दूध का दूध पानी का पानी होइ जाए यही लागे। भाग रे झिनकी भाग, जल्दी से फोन कई के पूछ कलुआ के पापा से। दादा रे दादा, नहीं ये सब जनी जब पहुँच जइहैं दादा तो अब्बे नरक कइ दिहैं नरक। चलो, चलो पूछी तो है चल के, यह बात है। आ जा झूठ निकरा ना, तो वही लागे तोहे दोनों जनी का सटहरा बताई दीत है। है नहीं तो बाउदी कहूँ का पगलियट, पता नहीं कह पाई कि झिनकी काहे के छोटकी जन हवे, अत्ता रुपया खर्च करवाए रही हवे ब्याहे में, उहका नहीं पता कह पाई। तो अरे दादा रे मैया रे दादा रे करत जाती हैं, है नहीं तो चलो। एक बात जाने रहियो, जब ई बतिया सही निकरा बप्पा हमें सबका घर से खेदिन ना, तो जान लिहो कि तुमका हम तुम्हरे नैहरे न भगउबै। ई ना सोचे तुमका हम बम्बई लइके जाबे, हुआँ रखबै। कौन पता तुम पंचे यही के मारे यह मेर करे हुआ कि तुम पंचे बम्बई जाए के पाऊ रहे खातिर। तो बम्बई तो ना लइके जाब तुमका, यह जाने रहियो, तुमका घरहिन तोहे नैहरे न भगउबै। अरे मोरी मैया रे मैया, दोनों तरफ से हमरे सांसत, हाँ नाही तो जौन हवे बुढ़ौना घर मा ना रहे दी तो ये ना रखिहैं अपने साथे, अब बुढ़ौना रहे दी तो भैया कौनो बाते नहीं दादा। लेकिन जाई दादा देखी जाई कि का बात है। लिया ये सब जने आए गए अपने बूढ़ा, बिना बलाए ना आए गए, अब हम बलउबे करी तिनका सबका। देखो ये सब जने अपने आए गए। का बात है बप्पा, काहे बलउबे रहे हो हमका सबका? देखा भैया, हमका घुमाए फिराए के बात करे कौनो जरूरत ना, ना हम घुमाए फिराए के बात करी, ठीक है? हमार बात सब जने ध्यान से सुनत जाओ। देखो, हम अपने बिटिया के पढ़ावत रहन, तुमसे सबसे तीनों जने से हम पैसा मांगत रहन फीस भरे का, तुम सब कहियो पैसा 1 रुपया नहीं दियो, यह कहो कि जौन हवे 1 रुपया नहीं, कामे नहीं चलत है, यस है वस है, ठीक है। हम अपने बिटिया का कौनी मेर कई के पढ़ायन, हमका रिश्ता मिल गया, अपने बिटिया का खूब नीक के रिश्ता मिल गया, उ बहन मांग जांच ज्यादा रहा हवे, तो तोहे सबसे हम फोन कई के नहीं कहेन। काहे से हमका पता रहा है, जब तुम पंचे 40,000, 50,000 नहीं दे पायो, तो तुम पंचे 15 लाख, 20 लाख कहाँ से दिया हो? हाँ, उ तो बात रहबे, जौन है बप्पा, जौन है 20 लाख, 15 लाख रुपया हम सब कहाँ से दे दी, जो काम धाम चलते नहीं रहा, पैसा कौड़ी रहबे नहीं बा, जौन 2-4 लाख रखे हैं, तौन दे दी तुम्हरे बिटिया के ब्याहे में, तो हम सब अपने बिटिया बेटा के ब्याहे में का करबे? फिर पढ़ाई लिखाई आगे है, तो उनका सबका पढ़ाई लिखाई में खर्चा होई तमाम, उमहन कुल में हमें सब का करी तो? हाँ बेटवा, यही के मारा तुमका सबका परेशान नहीं करेन, और यही के मारा तो सबसे कुछ कहबो नहीं भएन, ठीक है? काहे भाई बिटिया हमार रही तो हमका अपने बिटिया के बियाह तो करहिन का रहा, अब वह बढ़िया घर मा करे के रहा, नीक सुख राज करता हमार बिटिया, तो वैसे मिलियो गए रहा जैसे हम सोचत रहिन है। हाँ, मांग चांच उनका सबका रहा है, कुछ ज्यादा रहा है हमरे हिसाब से, लेकिन चलो कौनो बात नहीं है भाई, तो हम वह पूरा कइ दिहन, सब बढ़िया ठीक ठाक से। देखो तोहे सबके सामने निपटि गए, कौनो 1 रुपया तुमका सबका कहूँ लगावे के नहीं पड़ा है। हाँ तो बप्पा, इमहन कौन हमरे सबके ऊपर एहसान कइ दिहा है का? छोटकौना दिहिस 20 लाख रुपया, ठीक है। अब उका फुसलाए का तुम कैसे का कइ के लइ लिहो हवै, उका कुल हम नहीं जानित है। छोटकौना दिहिस हवै ने, तुम्हरे बिटिया के बियाह करे का औकात तुम्हार नहीं रही बप्पा, यह जाने रहो, ठीक है। हैं, हमका सबका सोझे पढ़ायो लिखायो नहीं, बिटिया एक ठो रही, उका पार पढ़ाए लिखाए कलेक्टर बनाइ दिहो है, जानियो। हमका सबका जौन है कहबो पढ़ायो लिखायो स्कूल पठौबे नहीं भयो। ई तुम का बोलत हो भैया अपने बप्पा से? तुम्हार बिटिया है, तुम बियाह गौन करे कोनो एहसान नाई कइ दिहा। मतलब उनका बिटिया रे तुम्हार सबका बहिन नाई रही है भाई? हाँ, ई भी तो बोला जाता है बेटवा। कब्बो हम ये मेरे नहीं सोचे रहे कि तुम पंचे ई भी तो बोलिहो। और एक बात बताई दी बेटवा, का तुमका सबका पढ़ावे खातिर तुम्हार बप्पा नाई करिन रहे, लेकिन तुम सब पढ़बे नहीं भयो तो उका क्यों का करे? भाग भाग बम्बई चला गयो कमाए खातिर, तो अपन नहीं पढ़े लिखे है नहीं तो। देखा, छोटका बेटौना 20 लाख रुपया दिहिस है, उ अपने मेहरारू के समझदारी से, ओकरे मेहरारू इतनी समझदार, इतनी बढ़िया मेहरारू कहूँ होबे न करे, ठीक है। उ जौन है अपन घाटा के काम नहीं किहिस है, उ हमरे बिटिया के ब्याह में 20 लाख रुपया खर्च करिस है, तो ओकर मेहरारू का हमार बात भय रही हवे, जौन है जतना 30 बीघा खेत रहा है, 30 बीघा खेत हम वही के नाव कइ दिहन है, छोटकी पतोहिया के नाव, ठीक है। और 20 लाख रुपया हमरे बिटिया के ब्याह में खर्च कइ दिहन, तो हम उनके नाव 30 बीघा खेत कइ दिहन है। ई का कहत ह बप्पा? छोटकौना 20 लाख रुपया दिहिस तो उनके नाव कुल खेत तुम कइ दिहा। हमारे सब का हिस्सा बा? कैसे तुम्हारे सब का हिस्सा बा, आए बेटवा? कैसे तुम्हारे सब का हिस्सा बा हो? बोला ई, कैसे हिस्सा बा तुम्हारे सब का? अबहीं ले तो कहत है तो अपने बिटिया के बियाह में खर्च करियो है, अपने बिटिया के बियाह करियो है, अपने बिटिया के पढ़ाई लिखायो है। तुम सब हमार को आओ बताओ हमका तुम, हैं? जौन तुम आपन हिस्सा पूछत हो, या काम करो ना, अब जहाँ तू सब बनाए हुओ ना अपने कमाई का, तहाँ चुपचाप निकल जाओ हियाँ से, झोरा झंडी उठाओ और निकल लियो बस। अरे मोरी मैया रे मैया, इह चाल चलत रही छोटकी दादा रे दादा, हमका सबका पता ही न चला। हाँ, यही घर ही में रही का यतना बड़ा खेला खेली गए, पता ही न चलै दिहिस। हे बूढ़ा टुढ़ऊ, हमरे सब घर से ना निकरब। आ देखी त कीकर हिम्मत है ये घर से निकारे का। हाँ, नहीं तो छोटका के नाव कुल कइ दियो है ना, तो छोटकी हमका सबका ना निकारी, तुमका दोनों जने निकार के ये घर से बहाए। जानियो कौने चक्कर में हो तुम, तुमका जाने रहा है कि छोटकी हमका सबका निकार के घर से बहाई दी। आहा, ये घर से हमका सबका ना निकार के बहाई, तुम्हरे दोनों जने के बहाई निकार के घर से। देखियो चाहे अब्बे, कहा यही सामने में बा छोटकी, पूछ ले, पूछ। हे मझिलकी जिज्जी, जहुलिक तुम्हरे सबके साथे रहेन, जहुलिक तुम्हारे सबका कहा मानेन है ना, तहुलिक जान ले हम नुकसान आपन पायन है, ठीक है? आ जौन तुम पंचे कहत हो तौने हम करत रहेन, लेकिन अब हमरे वकील है, तो उका कुल तो हम करब नाई, ठीक है? तो एकरे मारे एक बात हमार कान खोल के सुन लियो, दोनों जनी, बड़कई जिज्जी, मझिलकी जिज्जी, आपन झोरा झंडी बांधत जा आ निकरो। हियाँ रहे के ख्वाब अब ना देखो, ठीक है? ई हमार है सब कुछ, खेत हमार, घर हमार, द्वार हमार, जहाँ खड़ी हो जगह जमीनिया हमार, सगरा चीज हमार है, ठीक है? अब आपन आपन कपड़ा लत्ता लियो, खसको हियाँ से बताई। आ जौन तू सोचत है कि हम बूढ़ा बूढ़ो कहीं घर से निकाल द्याबे, तो जहुलिक वे सब जियत रहिहैं, तहुलिक उनका सबका खूब अच्छे से सेवा हम करबे, अब अपने साथे राखब, जानियो, उनका सबका घर से ना निकारब। ई का तुम बोलत ह छोटका? अबहीं ले तो तू हमार सबका साथ दियत रहिउ है, अब कब से तुमका बूढ़ा बूढ़ा बहुत प्यारे होई गवा है, हैं? ई बुढ़िया बुढ़ियन का राखी के का करिहौ? इनका सबका निकारा ये घर से, अपने पंचे रहा जी, बढ़िया राज कीन जाई, जौन हमेशा तुम चाहती रहिउ है। ए बड़कई नहीं जिज्जी, उ चाहत उ सोच उ तुम्हार सब के रहा, ठीक है? हम ओका कब्बो नहीं चाहत रहिन, अ ना अब चाहित, अ ना चाहबै, ठीक है? ये हमार बाप महतारी हुए, यह जाने सास ससुर हम समझबे नहीं करित इनका सब का, अब हम आपन बाप महतारी समझित है। तो यह बिटिया अपने बाप महतारी के घर से बाहर न निकार के बहाई दे, समझो? तुमका सबका निकार के बहाई द्याबै, और चुपचाप निकल लेबू तो ठीक है, नहीं तो पुलिस बुलउबै पुलिस, तब ऊ लइके जाई तुमका सबका सोंटा मारतै, समझे? अब चुपचाप निकल हियाँ से, उठाओ बैग निकल हियाँ से, बताई, बहुत देर से तुम चपर चपर करे है। सुन लिया तो गयो बेटवा, सुन लिया तो गयो। चलो अब निकरत जाओ, निकरो, जाओ, आपन आपन झोरा झंडी ले लियो, अपने मेहरारून का ले लियो साथ ही, जाओ निकरत जाओ। हमरे छोटके बेटवा बिटिया पतुआ का सबका रहै दियो, ठीक है? चलो निकरो हियाँ सब जने, अब अपने अपने जहाँ जा बनाए हो तहाँ तहाँ जात जाओ। का रे कुकुरिया, कइ दिहे सत्यानाश कुल, आए? अब निकल लियो, अपन झोरा झंडी उठा रे दलिद्रनिया। हरामजादी कहूँ का, कौना चीजी का सहूर नहीं हवै। देखा छोटकी केस बाजी मारी लइ गई। बूढ़ा बूढ़ा का बापे महतारी के हमरे कुल अपने उमहन कइके देखो केस 30 बिगहवा कुल अपने नाव करवाइ लिहिस। चल निकल, झोरा झंडी उठा, जा अपने नैहरे जा। तोहिका बम्बई लइके जाबै हम? नहीं तो वहाँ चला हमार बेइज्जती करा चले, कौनो चीज के सहूर नहीं है। काहे, काहे अपने नैहरे जाई, बता दियो हमका? हम तो चलबै तुम्हरे साथे चलबै। हैं, दुई दुई ठो लड़िके लइके नैहरे चली जाई? नैहरे आता का कोई बसर भावा है जौन चली जाई हम नैहरे? हम तो नैहरे न जाबै जानियो। हैं, नहीं तो तुम्हरे तुम सब जने तो रुपया मांगा रहे, कब दिहा है 1 रुपया? हमरे तो हइये नहीं है बप्पा, हमार कमवे नहीं चलत है, तो भागा, हमका काहे के सुनावत है? हम काहे जाई अपने नैहरे? चलो मोटका, चलो, चलो, कुल मिटाए तो दिहु, सत्यानाश तो कई दिहु है, हैं? नहीं तो चलो, अब जहाँ मन कही तहाँ रहो जाए के, जानियो। इनका सबका लेके जाई, भैंसियों का बम्बई लेके जाई, बेइज्जती कराई जाए। नीक सुख रहत रहन, अपन करत खात रहन हवे। हैं, तुम्हरन सबके कहे मोटका, तोहरन कहे रे हरामजादी, 1 रुपया नहीं दियात रहिन हवे। लिए बचाए के धई लिहो कुल, कुल चला गा हियाँ से। जा, जहाँ मन कहे तहाँ रहा जा तुहूँ। ए, हम्मा तो कुछ बोले करेउ ना, हम नाही त, नहीं देब एक चपेड़ ही मुँह पे, भुइँ लोटत रही जाबो, बताए देत है। उछन्नी गाड़ू, भगवती गाड़ू कहूँ का, चलबा तुम्हरे साथियन, रहबा तुम्हरे साथियन, जानियो, तुम्हारे साथ नहीं 14 फेरी गर्ज कही तक कमाए के खवई हो, ठीक है? और लड़का ना वहीं रहिहैं, अपन पढ़िहैं लिखिहैं, भगवती गाड़ा कहूँ का। आज तक कानी का बम्बई कमान है इज्जा काटा। हे सुनत जा, हियाँ चिपिर चिपिर ना करे, जाओ, खोपड़ी ना खाओ हियाँ हमार पंचन के। जा हटो, जा हियाँ से, द्वारा खाली करो हमार जल्दी से। जा निकलो, जा निकलो, फट से निकलो, जाओ बस। अरे बापा, बहुत गलती होई गा हमसे बड़ी। अरे दादा रे दादा, घर से न निकारो बापा, तुम्हार सब कई खूब सियावा करबै। अरे बापा, हमका माफ कई दियो। यही भगवती गाड़े का कहे माई का हम तुम्हार पंचन का कुछ नहीं करत रहिन रे बापा। अरे जा बच्चा, जा, जाओ अब। ई कुल करे में नौटंकी करे कौनो मतलब नहीं, ठीक है? अब हमरे हाथे कुछ नाई है। जौन रहा तौन अब हम अपने छोटकी पतोहिया बेटवा के दई दिहन है। अब उन्हन के अधीन हमहू हन, ठीक है बच्चा? तो तुमका हियाँ हम घर में कैसे रह देई? हाँ, अब छोटकी रह दिए तो रहत जाओ। अरे छोटकी, हमका माफ कई दे बहिनी, तुम्हरो पंचन कै सेवा करबै रे दादा, बप्पा अम्मा कै सेवा करबै, छोटकी तुम्हरो सेवा करबै, सब कै कपड़ा लत्ता छटबै, तुम्हरे लड़िकनौ कै सेवा पानी करबै, नहवबै धोवबै, सगरी टहल करबै, हमका यहीं रहै दे रे छोटकी। हे, हे, मझिलकई जिज्जी, उठा त उठा, हम भाई रहा वहा न दियाबै। ई नौटंकी भागल न पसारा हमरे आगे, ठीक है? हम सब जाने तुम्हारे दोनों जनी का नौटंकी और भागल जौन पसारत है। आपन झोरा झंडी बांधा, जा भाई निकरो, काहे से अब बहुत होई गए, ठीक?